हे बे। का वा, चढ़ गया का? हे बे करती है तू, बकवास करता ढेर के। उठ, उठ जल्दी से, हियाँ आ देख। अरे हियाँ हो गया। का वा? हे या देखा इनका। हट गया। अरे नीचे छोड़, आ। गिर गया अब। ए, ए, तो नीचे उतर। हाँ तो यार, बहुत बड़ा बड़ा। जय बजरंग बली। यही डारी पे है बड़ा बड़ा, पहले यहीं पे जाई। दुइ ठे यहीं है, देखी पाक है का। तो कच्चा है एकदम। तो छोट है। सब कच्चा है, कुछ समझे में ना आवत है। एक ही तोड़ लेत ही, धइ दे भूसा में, पाक जे। हियाँ से तोड़ लेब त उतरी न पाउब, चली जो नीचे हो तनी उहे तोड़ी। इहे तोड़ लेते, इहे सही है। तो दिल ना है साला। अरे राम रे! का बा यार? कीरा केचुल रहा वहीं। हमका लगा केचुलवा झारत रहा है। हो सब तैयार तो वहाँ कटहर यार। हाँ यार। कौने को लेबे तू कटहरवा? ई करिए वाले में दे हमका। करिए ना, सब्जी ही कटहर ले भाई, करिए सिर्फ खाए बिना हम रखे ही। तो खाब हमहू यार। कहा देबे हमका यार, का होती सब्जी वाली चाहिए, अब कहा था कोई करिए ही चाहिए। एक आध ठे छोड़ के होए, करियो हमको दे दे, हमको दे दे, ना होए तो। चल आवा देखी। जा चढ़ गया। हाँ। सिर्फ एक कटहर छोटे तोड़े हम बता दी, समझे ना? नहीं भी हमरे खिया जानता, फूफा खिया जाए, जीजा खिया जाए, मामा खिया जाए, मतलब कुल कटहर सब जान ला, सब बुक हो चुका है। ठीक है। जा छोटवारे तोड़ ले, हम बैठत ही। अरे राम हो, गोड़वा पिराए लगा, खाड़े लौंडा कुदा देते हैं सारे सब। हे बे। का वा, चढ़ गया का? हे बे करती है तू, बकवास करता ढेर के। उठ, उठ जल्दी से, हियाँ आ देख। अरे हियाँ उब्या। का वा? हे या देखा इनका। हट गया। अरे नीचे छोड़, आ। गिर गया अब। ए, ए, तो नीचे उतर, नीचे उतरता हूँ। तब तो कही माँ कटहरवा काहे सब मारा तहाँ तोड़ लेता हूँ, ढोढ़िन बचत यह ऊ। ओका ऊ। मुसरा। मुसरा ना, जवन तोड़त है। ढुपुनी। ढुपुनी। सब हमारे ना तोड़ी चोन्हियारी अरे नीचे आ। सब हमारे ना तोड़ी चोन्हियारी उखात है। नंबर मिटा है, मैं ना देख। हाँ, 7 नंबर है। आ नीचे आ। अरे सब हमारे ना खाए चोन्हियारी उखात खाए खाए हगे है नीचे अरे देखा। चोन्हियारी के दादा नीचे आवा। पेड़वा तोहरे बिना लगाए है। नीचे उतर। मरबे न तब आउब। जा एक काम कर। हैं? तो फूल ले आओ, कपूर और थाली ले आओ, तो आरती उतार लेंगे। जा। भाई? है ना, ले। हाँ, तू एकदम बकलंडा ही कहा यार, तू एकदम। का बा? ओके, दे पहले बताई, भाग ना पाए, नीचे उतर। पकड़ा एका। हाँ, पकड़ा था, नीचे आओ। पेड़वा के लगाए भाई? तोरे दादा। हमरे दादा लगाए हैं, तोहरे बिना लगाए हैं? हम कहत ही हम दादा लगाए हैं, तोड़ लीन त का भा? अरे दादा लगाए हैं, तू आपन पेड़ समझता, पेड़ हमार अइसन कैसे तोड़ लेबे तू? के लगाए रहा है पेड़? हमरे दादा। दादा लगाए रहे, तोरे दादा होतन त पूछित। अरे दादा होतन पूछित त का मतलब बा कि जौन चीज हमार न पूछे तोड़ लेबे? खाए वाली चीज अब तोड़ लीन त का भा? तोरे अपने के काहे ना तोड़ते तू? हमार यार सब्जी वाला यार। सब्जी वाला यार का बतावता, हमार बड़ा नीक आवत ही यार, उ हमरो सब्जी वाला यार ई। ई खाए में तनी नीक लागत, छोटे को रहत है। पूछे हमसे को दाए, हमरे घरे वाले पूछे क्यों से? पेड़ तोरे दादा लगाए रहे, तोरे दादा होते त पूछित। अरे तो यार दादा हुआँ चला, कहाँ जाए, हुआँ पूछ लेवा फिर जानी। कहाँ हुआँ जाब हम पूछे? हे मुलावा। हट जा। बतावा ता, अपन पेड़ समझ ले यार, सब कुछ है ना, तहीं ना बस तोड़े लागत है। अरे यार, एक ही तोड़ लीन त का भा? अरे यार, तू एक ही तोड़े है, ऐसे ना और के तोड़ ले, हम देखत थोड़ी है, ई तो मौके से भेटाए कि ने कटहर ले रहा, तो आज देखत है यार, चढ़ बैठे तोड़त है तू। खाए वाली चीज केउ मना ना करत। अरे खाए वाली केउ चीज मना ना करत, एकदम पूछ तो सकत है हमसे। अब ना पूछे, अब पूछ लेते, दे दे कटहरो ले जाई। कटहर ना भाई, तोका हम बड़हर देब। अब तोड़े ही लेहन जाई यार। एका हम लग जाब अब। अरे, इतना ऊंचे से तोड़ के उतरे भाई, हाथ वाथ कल्लाए लग देता, पूरा यही कटहरे के निशान बन गया गद्दी में। हाथ कल्लाए लग बतावत है। देख ले भैया रे इनका। यहाँ कटहर तोड़ा था चोराई के। का सब चिल्लाता है तू? सब कहाँ भैया, देख ले दे, शकल देखा दे। हे मुला। इहाँ गाँव में इहाँ भैया भैया करे इहाँ, ओकरे बाद सबके जौन पइहाँ खेती सेती सब खाए वाली चीज सब। जाए जी, जितना बिगड़ा मारा, लेकिन कटहरो लग जाए, देख खाए के मन कहत रहा। कटहर ना तो का बड़हर देब। बड़हरवा दे दे, जाए के अचार बनवा लेब। अरे तो भाई, भाई मूड़ सन के ना हम ना मारब, ई हथवा हमारे मारे। अरे तो हम कटहर ना तोड़े, हमारे हथवा तोड़े फिर। हाँ, उहे कहा था भाई, बकवास करबे ढेर के। हाँ, यहाँ कटहर ले एक दिन नहु तोड़े रहेन है। कबे? नाही, हम कहाँ तोड़े, कब देखे रहे आए? एक दिन ही चार जने बैठ ताश खेलते रहे, तोड़े ना रहा है। हम रहबे ना अबे ताश खेले वाले में। अब एक पेड़े में जाके देखा, चूना लागा जना पाक जे ही खाए सब केहू। तो ये करता तू सब जने हियाँ बैठ बैठ। नाही भैया। एक ही हमरा लिए बहुत जाना होइए। यार, अबे 20-25 कटहर है। चला, ढेर के ज्ञान ना पेला, हियाँ निकल ले तुरंत। पाया कटहर निकला हियाँ, सटा। बोला। कटहरवा देबे पर जा चढ़ तोड़ा आए हले तो। कटहर इनका दे दे, निकल ले हियाँ सबके, क्यों ना मिले कटहर? निकल ले हियाँ से। आज बाद कौनो भी चीज करा करा, खाए मन कहता है, एकदम पूछ लेकर आया का खाए। पूछे में कौनो ना रोमिंग पड़ती है, ना कोनो चार्ज पड़ता है, ना कोनो फीस पड़ता है, समझे ना? अगर आदमी दे के इच्छा रहे तो ओका तुरंत दे दे, नहीं तो भैया कहे ना देबे, समझे ना? लेकिन इस तरह चोरी ना करा करा कटहरे के। पूछे तो पूछ ले, हम कहे यार पूछे में पता ना देबे ना अब। अरे यार, हम कहते अगले के अगर इच्छा होए, वो लायक तू होबे तो ओका देबे करे, तोहार नीयत सही होए तो। चला ठीक है, पूछ ले अगर बस अब तोड़ब तो। हाँ, पूछ लेना, अगले के देर मन कहते दे भैया जा तोड़ ले, खाए वाली चीज है, क्या रोके? अब तू चोरी से तोड़बे, पकड़ जावे तो कौन इज्जत रही है, तो बतावा। चला ठीक है, चलते हैं। हाँ, इहाँ एक, दुइ, तीन हो तुरंत। पाँच, छः, सात ना होई? यार, अब कानून ना करा ना, अब जान ले, अब चप्पल उतारब ना बहिन ना। तोड़ देबे ना भैया फिर। जा तोड़ ले ससुर नाती खावी नहीं खी, जा। कि तो ये सुन, आय? पहले हम रहो। आज दिन ना सही, आज पेड़ में ना चढ़, हम तो कहते हैं। का भा? सपने में देखे रहे, हमरे कटहरे के चढ़े रहे, गोड़ हाथ टूट गया रहा, तो कहते कल तोड़ा जा तो। चला ठीक है भाई। हाँ, सही है, नहीं सपन हकीकत हो सकत ना। हाँ। ठीक है, चला घरे चला।